कहाँ फंस गए ए भैया? ए दुलाई, छोड़ावा, कपड़वा पकड़ ले बा। अरे रमुआ हो, ए दुलाई। कहाँ गए, कहाँ गए? बाबा बाबा करता है बैठ के, अब कितना पनिया डाल दे हाथवा मा। हम तो गुलगुला छानी। हम कहा तई मार अभी तो मर जाबे, जोर बना, वो नहीं काटी। का करे दुलाई? इनका सबका कौनो चीज के खबर नहीं रहत। 10 बजे वाला है, लेकिन का कि एक घूंट चाहू बने दे, तबो प्यासा होइ गया है। कुछ कहत ना है बनत इनका सबका। ये जान ले काल जैसे सांप सूंघ ले यहाँ कि बोलते चालत नहीं। दिमाग खराब है। का बा बाबा, चिल्लात हा तू? का तई नाती हो? हाँ, कहा। कुछ है खाए पिए कि ना? का ना है बा, बनवा वाला देखत हा, जे बनवत रहन उनका तबीयत देखत हा कि यहाँ सुधार आवत बा तबीयत मा। अम्मा हाँ का का करे? एक दो दिन जिने पिया चाहिए का? वो बतिया ठीक है ना, लेकिन इनका हम राज दे देब घर में, ये जान ले, जो इनका का? दे देब। अम्मा का? नहीं। का? मनोज नाती। अरे, वो तो जौन कह डाए यहाँ, का कर ले? नहीं, वही टिप्पणी टिप्पणी उनका हम मार के पागल न कइ दी, तो काया तू? चला देखी, बनी हो चाहिए, भेजवाओ, नहीं तू और सन पाता रहबे ऐसे। आ जा जल्दी। रख के अलूला जलूल लावा, पीली रख के अमल बुझ जाए। और बरबरा के धरे। अम्मा हो, ए अम्मा। का बा? चहिया बनी हो, दे दे तू, मारे आओ ही बार बार, बार बार। अरे पाकत यह मारे हैं, आफत कइ दे हैं यहाँ। बता, इनका ना जनाता है, इनका उनका चाही दुल्हन का नौवा उगवे लागे। चला हो, दे दे। जा पहिले जावे। हाँ, लेके आवा। जी, उबिया लेते नहीं बार बार, इनका देखात ना है दुख तकलीफ का भा है, का हाँ ना, लिया, बल्कि रही एक बार बस। अरे, अब इनका क्या बतावा? लइ जा। मारे यहाँ एकदम लखत रही है मोहारू। ले। बन गई का? सही से पकड़ा, अड़ाई तो वहीं पे है। धरा, धरा। जरा पिया, हाँ। का तई? हाँ। जा ब्रेड ले आवा। ब्रेड नहीं, तोहका कुछ दिखात कि ना दुख तकलीफ कुछ। तोहका त खाइन खाए लगा है, पता नहीं कितना भूख तोहरे होइ गया है। अब का बताई, हमरे कुछ समझाई में नहीं आवत। सब समझे में आवत है, तोहका खाए के चाही बस, तोहका वो जियरा से केहू मतलब ना आया है। देखा बनाई कि नहीं तो जरता जरत तो नीके लागत तोहका, जब तक दीद दाग न उठे तोहार। का तई? हाँ। के बनाई? अम्मा बनाई और के बनाए? हमें अदरक कम है। दाल लहे आई। खून के डाल ही लठिया से लाई। नहीं, ऊपर इतना डब खराब हो जाए चाहिए। कैसे पाई जात है का देखा, का का करे, नहवावत धोवावत यहाँ भौजी का। कुछ का बताई, कुछ कात नहीं बनता है, रच्चो सुधार नहीं आवत है ना। अब देखत है तुहू का, तोहका ना पता है सुधार आवत है कि ना। हम कहाँ देखत है गए रच के, अब कैसे जाई घर में देखे अब। देखिन के का करबे तू? अब कहाँ गए? तो रम कान मार के हो। होइहैं यहीं कतौ गा होइहैं केहू के लगे, उनहु दौड़ते तो वहाँ का करें, का जान के उ करें हैं। अब ना दिखाई पड़ता, नहीं तो सरपट्टा रंगबाजी रंगबाजी झरी। मार पीट के। पी ले, पी ले, जरते रहे तो वहीं कहबे और कमी नहीं करबे हम। पी ले जल्दी, आए। आवा बैठा। अरे हम पागल कइ दे हैं मनोज, बैठ जा। का करबू एका? का करब, ये तेलवा लगाई दी। नाही जी लगा। काहे का? ऐसन रहबू? हम न लगावा। लगाई ले तनिक देखत जाई हाथ होत। हम ना। रुक जा, तोका बताई भाई हम। ना लगावा हमरे। काहे बिना? ना लगउबू। इतने अच्छे से करत खात रही हूँ। गंधाता है, गंधाता है, गंधाता है। ए! कहानी। ई का कर दिया तू? तुम कह रहे थे ना गिर जाए। ए बुलावा। ए बुलावा का? ए बुलावा। ए बुलावा। हम ना देबै। बस, चल बे बैठ, उठ, उठ। तू काहे ना फेंके तू? उठ, चल बे बैठ, कहा तही। का भा तो का, उठ, चल। तू काहे फेंके? काहे फेंके? काहे फेंके? अरे अम्मा! ए, वहाँ फेंक दे हैं। ए अम्मा! चिल्ला तो, चिल्ला तो तू अभी। का भा है तो का? काहे ना फेंके तू? हम कह रहा है जे, काहे फेंके? अरे, ओका ना खेले के चाही तो का? ए अम्मा! कहाँ तही? का ना चिल्लात हा? का बात? अरे, ई खेलत रहे, उठा के बैठा के मारे लागी हमका। हम कहा तही हम खानवा ना बनाए पाऊ। बांध के पहले बांधा। हम राजा रानी खेलत रहे, हम फेंक दे। मनोज, चल के तू आटा साना, तू ही सब करे आई। अरे, हम कहा तही ना खेले के चाही का, सब लड़कियां खेलत है। वो खून दे भाई। अरे, मुँह लगता है, हम कहा तही। ओके दिमाग ना सही है तो। ना खेले के चाही ओका। हट जा तू। ए, सुना, सुना पहले। सुना पहले, हमार बात सुना। हियाँ बैठ जा। हियाँ बैठ। बैठा दुल्हन, जाई खानवा बनाइ ली। जा। ई बैठी तो कतो जाऊ जिन। हमार बड़ी परेशानी बा, हम बनाइ ना पावत हई खाना। हम खेलबै, हम आपकी बेटी इनका बहुत मारब हम। हम खेलबै, हम कहराय देहेन ही। अबे कुछ बनो ना है ना अम्मा। का बा? साने अटवा? हम कुछ न कह पाऊ। ई बताओ काहे हमका ई मार दिया पहले? काहे के मार दिया? मारे तो कहीं। मार दिया जब से तब से कोई चोट लाग के कुछ चीन्हत या केहू देखत हा? चीन्हत ना, हम ही से इतना बदतमीजी कर दिया, मारत क्या है? हम तो देखत हा झटकत पटकत। भाग, भाग, ढकेल दी, खटियो धाए मारी, मार, हाँ तो मार तू चाहे जौन करा, समझे, बनवत रही, खवावत रही, आराम से रहत रही, लेकिन तू, तोरे बहुत गुस्सा लागत है। हमसे सब्जी उब्जी ना कटाए, ना आटा सनाए, जा बनवा जौन अटे। जा बनवा। एक काम करा, कहा तही। हाँ। ऊपरी चक्कर न दिखाई देवा, जाओ, जाओ, जाओ। ऊपर से ऊपर ना, हम तो कहते ही कि तो फोन कर दिया अपने सड़ुआइन का। हैं। आ लियाए लावा। काहे बिना एक मनई तिनका संभारे के लागत हिन। और खनवा बनावे वाला केहू चाही? उही तो कहत ही। रुका, हम चलते फोन कई दे। ठीक है, हम चलते ही देखी थे। खेला, खेला, बेसी खेला। ए दोस्त, आओ खेली, खेलिया। खेल, हम एका ना खेल पाई। आवा। हम ना खेली आओ एका। बैठा। बैठा, खेली जाए। एहमा हम कुछ जानित ना, हम का खेलब एका? खेला, ऐसे खेला, ऐसे, ऐसे खेला, ऐसे तू कर। हम ना कर पाउब, हम जात ही। तू कर ऐसे। हम ना खेलब। बैठा है पका हुआ, ई सब करती ना, है। हम खेला। हाँ, खेला। तू दोस्त है ना? नहीं, बैठा है पा आई गए। हम खेलब। दिमाग खराब है, का बताई? का हो, कस दिमाग खराब है? अरे यार, मारी आजो हमका। मारी हमका खुदा यार, कहत यहाँ आवा, वो खेलत रही, का खेलत रही यार? हाँ। गुट्टी। गुट्टी खेलत रही, हम कहे मना करे, हम कहे वही खड़ियो बैठ जा। आ जैसे बैठा उठा के दे मारी हमका। नाका मारिन दे यार, तू एकदम मारे है, रियाल है। ई बताओ। हाँ। हमका कौनो एमन चुड़ैल उड़ैल ना लागत या धइले है का? तोहरे मन में शंका दबाइस, मार के अपना बतावत हा कहानी। अरे हम उतना तेज नहीं मारे, विश्वास माने टिफिन खाली रही, इहो ना खाना हमें रहा नहीं। हाँ? और टिफिन के कितना औकात, इतना पता ना रहा नहीं। औकात हो, इतना कोमल कोमल अंग हो, तोका पता है ना मस्तिष्क उस्तिष्क। अरे। कतौ सेट होइए नस उस कौनो दब उब गए हमका लगा। ठीक है, यहीं ना, ठीक है, यहीं। अब देखा बतावे डॉक्टर के बाद भाई, अब नहीं। जान ले। खवात नहीं खाना ही जान ले बस। डॉक्टर के हाथ में बा जान ले। कहाँ गई अम्मा? हाँ। अम्मा घर में गए हैं। अम्मा कहती खाना बनवे का, पता हमें सहूर है, कहती आटा साना। तो सीखबे तो होइए सहूर ना। हे, हाँ। एक काम करते हैं यार। बतावा। हमरे सब के फोन कर देते, बता देते हैं। कि मारे यहाँ पगलाई गया है? नहीं यार। तो? अरे मतलब कि खाना बनवे क्यों ना है ना? वहाँ बावर्ची का के? नाही यार, हमरे सड़ुआइन नहीं है। अच्छा, हाँ यार, वो तो अबे हइये, हम तो भुलाइन गे रहे। हम तो बोलाए ला फोन कइके ना, ना जा लिया या बका हमरे डर लागत है, तोका बता देते हैं। अगर मान ला कहीं मेहमान चला आवे, बुला के मारे न लागे तो हमरे बिटिया के इसका ही डर। हाँ, जब जनता न होइहैं के बताए बा जान जान। का बताई, कुछ दिमाग ना काम करता, बचई जान ले। जा लिया आवा, करे काम। नहीं, हम ना जाबे, डर लागत है। ई बताओ, कौनो डॉक्टर उक्टर बताओ, इनका दिखा देवा जाए, इलाहाबाद में तो है, कुछ है पकड़? हमार कौन पकड़ का, हमार डॉक्टर के साथे उठन बैठन है यार। तोहरे बस कुछ नहीं है ना। जीव बिया, या। अम्मा, ए अम्मा। का बा? का बा, का? कुछ बना होना है कि ना? बना का, रोटी जात ही से कहीं। इतनी जून तो होई गए, देखत हा, बहुत परेशान करे हसन दुलहिन। तरह कई दिन चले, इतना भला बतावा, कै बजत है, वहीं कहीं रोटी बन तो का करी, जौन मनोज करे, ओकर झेले के तो हमहिन के परे। झेले को नहीं कि ना, सब गतिया का। काहे बिना मरतन तो काहे बिना ऐसन होता उनका। नहो, पता नहीं कौन के सवार रहन इनके ऊपर, जीव भी आई है। आ जा, चला जा, लिया आवा, नहीं क्या? उनके बहिनी अच्छा, के। हाँ, कहत तो रहन हमसे। हाँ, तो फोन कइले। हाँ। आइए, कम से कम रोटी पानी तो बनाइए। कहत रहे मनोज के, लेकिन वो कहता हम ना जाब। जा तू चला जा, लिया आवा बेटवा। चला ठीक है। कह देता ही फोनवा फिर, हाँ? हाँ, फोनवा कह दे। तैयार रहा। अब बताया जिन हुआ। अरे, अब कह दे बीमार ही हैं। हाँ। चला कह देता ही, हाँ? हाँ, ठीक। कुछ बना हो? बना का, का करें? अम्मा कहत यहाँ जानता है बाबा। हाँ। भैया सढ़ुआइन है ना, उन्हीं जाई लियाए आई। खनवा वनवा बनावे में आसान होइ जाए। लिया आवा, उनहु के मार दे, पगला जाए, दोनों जनी चली झेली, पूरा जरा कुल घर चला जेल काट। के मार दे उनका? अरे देखा ता तनका मार ले मारिन देन। अरे होई गवा मार देन, छुई गए कतो होई गई यहाँ बा और का। काती ना आती हो। जात ही फिर हम फोन करे चलत ही। सुना। हाँ। जो से कया जी सांस गिन ले, कह दे दुल्हनी की तबीयत आए, भौजी की तबीयत आए खराब। हाँ, हाँ। कुछ सांस गिन ले, चुप के लिया चला आए। हाँ, ठीक है। करता ही, हाँ। हाँ, लगाओ। तोहिन से बतलवाऊ वहाँ, कह देबे तनी काम ओम है, तू कहबे ज्यादा उधर है, हम कहें। चल। कहबे भेज दे काम, हाँ, हियाँ काम ज्यादा है। सबको गलती करा, चली गेली हम। कह देते लगावा। तू बतलाबे पुरनिया है, तो अपने हिसाब से डील कर लेबे अभी मारी। बतलाया हम ना। बांस वांस गाड़ दी नहीं माई। हाँ। हाँ, खेत अब रोन उठे, ओकर टेंशन जिन ले। अरे भैया, कितना बान्हे रहती, तोड़ के चला जाता। मेहमान किहाँ से है? फोन। हेलो। हेलो। हाँ बाबा, का हाल है? ठीक है, राम राम। राम राम, राम राम। कहत ही? हाँ। ये कहत रहे कि उनके नतोहियो के थोड़ा तबीयत खराब है। हमरे बिट्टी के? हाँ, हाँ, थोड़ा सा सर्दी जुकाम है। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही बिना हम सोचत रहे भेज देते तो रोटिया पनिया का आराम तनी होइ जाए। के का, छोटका बिट्टी के पठाई का? हाँ, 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 वो नहीं का। तो ठीक है, भेज दे के वो आवे लियाई जाए, हम कहाँ लियाई के आऊ? ये जान ले दो चार दिन खातिर बस। हाँ, ठीक है, आवे लियाई के जाए। अबे छुट्टी भया है, खाली वहाँ। हाँ, तो कहत ही, या छोटकऊ नतियऊ हमरे जात हैं, तैयार करवाए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है। ठीक है, ठीक है, राम राम। राम राम। बूढ़ा एकदम से झूठ है बोलवावत है। ई तो कहा कट गया रहा ना तोहरे, ओ जो ना जान तहा फोन चला है, का जरूरत है? जात ही फिर हम आए। हाँ, जा लेके आवा। कपड़वा सब धोए डाए हैं, का बताई। हम चला। कहती, चला जाए, हमें कौन खराबी है? का, कौन हमार ससुरारी है? हाँ, जा, चला जा भाई, दुख दैवी है तो जैसे आदमी चाहत वैसे चला जा, जैसे रहत है। अरे वो थोड़ी जानता है दुख दैवी है। चला, हाँ, ठीक है, जात जा। ही, हाँ। अम्मा के बता दे आप। हाँ, हाँ। ठीक। कहत ही बाबा। हाँ। कुछ माल मिलेगा? धन। ये बतावा, कहत ही? हाँ। कल ये दे तो रहे। अरे खर्चा होई के जान दहा। नहीं तो भाई नहीं, जा लिया के आओ पहले। जा लिया के आओ तो पैसा दे, जा। कल ये दे रहे 500 रुपये, मारा खत्म कर दे। अरे सामान वामान दवाई वाई लावे के रहा भौजी के। हमरे ला रहन खत्म होई गया यही सब में। जा पहले जा। जानता, या, बा। जा, इतने में होई जे? जा लिया के आओ। चला ठीक। जहाँ जाबे तहाँ कुल घर का पैसवे लागत है, पैसवे लागत है। तनी जल्दी करा, का तो खेले खाले जी। नहीं तो वहाँ तनी, नहीं तो एक जने तो निकर इनके हमको लागत है, साँड़ निकर गया, ये ऐसे इनके करम रहे तो। अच्छा। कहते माई? हाँ। बिट्टी के हियाँ से फोन रहा है। ऊ का? तो शायद बिट्टी की तबीयत खराब है, बतावत हा सर्दी जुकाम ज्यादा होई बा। हाँ। तो छोटकई बिट्टी के कहत हा कि पठाई देता दुइ चार दिन बिना, दिक्कत होती है। ठीक है, पठाई दे, बहिन यही बनइहे खियइहे टाइम से नी। वैसे देखा ही क्या रहा है, का जानी ज्यादा तो नाने बीमार। अब बिट्टी जाती है, फिर जैसे हुए बतलाए के चला जाब हमहू। हाँ, ठीक है। अब आवत हैं उनके देवरऊ आवत बाटे। अच्छा। बिट्टी, ए बिट्टी। तैयार हो जा। बिट्टी, तैयार हो जा, दीदी खिया जाए के है तो। दीदी खिया? हाँ। अब के आता लेंगे? अरे, उनके देवरऊ आवत हैं, शायद उनके तबीयत खराब है तोरे दीदी के। तो दुइ चार दिन रहू, और ज्यादा तबीयत खराब होए तो हमका बताइ देहू, हम चला आउब। ठीक। हाँ, ज्यादा खराब हो तो बता दो, हम आउब। ठीक है, हाँ, जा। तैयार हो जा, जा। तो ठीक है माई, बिट्टी तैयार होती है। हाँ, देखा तो तैयार भई। अरे हम का देखा, वो समझा दे, दे। समझा दिहू उनका। हाँ, समझा देबे। कैसे रहा है, क्या है हुआ। ठीक है। हम आवत ही तनिक पड़ोसी खिया से। जा। प्रणाम। भैया खुशी रह, का हाल है भैया? ज्यादा दिक्कत है? ज्यादा दिक्कत मतलब अब ये सर्दी जुकाम है, ये है जानती नहीं यहाँ करे वाली वो नहीं, यहाँ अम्मा है इधर उधर, और यही हमका लागत है हम रतिया में ज्यादा होइ गया ना, त सेकी ओकी हाथ है ना, ठंडी उंडी लग गए हल्का। उहा या परेशानी होत रही। नाही तो फोन आए भैया, बताए नहीं, हम कहे तैयार हो जाए, जाए। हमहू जान ले बहुत काम रहा, उ करे ना, कपड़ा उपड़ा सब धोवा रहा। अरे चल आई तो अपन घर आटे। हाँ, घाम भरा ना यार थोड़ी। ए बिटिया। कहाँ गए बाबू? ई रहन पड़ोसी खिया कतौ गएन है नी। अच्छा। हाँ। उहे बाबा कहन फोनवा, हम कहे ला बताए दे फिर। ए बिटिया। जान ले एकदम। बिट्टी। आवत तुम। या जीजा आए हैं। नमस्ते। और? ठीक है। तैयार है? हाँ। बाबू कहें कि सुना। तैयार हो गया, तैयार हो गया। तैयार यह, लेकिन खूब ठीक से रहो, टहल किहू, जान जाऊ ना। ठीक है। हाँ, लपट झपट जिन वह किहू। ठीक है। हाँ, अपने काम से काम। हाँ। चला फिर तैयार हो जा, तैयार हो जा, जा। और ज्यादा तकलीफ हो तो फोन तुरंत किहू, हमहू आउब। ठीक है, हाँ, हाँ। जा, जा देखो का हाल ब्या। पानी वानी रहा जो पियब ना आवा, चला। प्रणाम। भैया, आइए। हाँ, हाँ। और? और सब बढ़िया है। कोनो दिक्कत तो ना है? ना है, बस चला है तुरंत, का दिक्कत। पानी वानी पिए? पानी ना पिए भाई। काहे है बिट्टी, कहाँ, कहाँ हम खुदा मंगा पानी भाई, जाड़ा के समय है, कितना पानी पिए। कैसे इतना अचानक में कैसे तबीयत खराब हो गई? अरे, ये बताओ तो, ये जाड़वा के समय ये बिचो में उना रहा, हाँ, हाँ। पाला इस पड़त रहा। हाँ। देखा, हमार जो पूर्ण है, बिटिया जाती है, हमका फोन करे, कैसे है बात या कैसे बीमारी यहाँ। अरे, हड़बड़ाए के दिक्कत दिखाई दे, अच्छे डॉक्टर के दिखाई दे। रात में 8-9 बज जात, बर्तन मांजत, उहे सेकती ओकती है ये ना, ठंडी हल्का। हाँ, थोड़ी सी लापरवाही इहू हो जात रही। माई देखत ना रहू 10-10 बजे तक, वैसे कितनो कहा जाए स्वेटर पहिर ला, पहिर ला, नहीं। हाँ, उहे चीजिया हूँ अम्मा, अरे, करत हई, उहे अम्मा ही तो कहीं हमार दिल लागत ना ने बेटवा यार। अरे माई, निश्चिंत रहा आप, बिल्कुल, दिमाग बिल्कुल जोर जंगल में ना आया हम आई। भले और घर परिवार नैहरे से ससुरे में बहुत अंतर पड़त है। वो सब ठीक है माई, दिमाग बिल्कुल जोर जिन जे जा। जा। चली फिर, अबे काम वहाँ बहुत अकेला है। हाँ भैया, अकेला चला जा, ज्यादा ठीक रहे। चली फिर, हाँ। आराम से रहो, भैया, खुशी रहो। देखो, जैसे हाल खबर रहे, बताओ फिर। हाँ। चल, ठीक है। फोन तुरंत किहू जैसे हाल ही रहे। ठीक है माई। हाँ, जा, अब बने के रहो, किहू। सारी टहल किहू। प्रणाम। आवा। जा भाई। दिमाग खराब है और कुछ नहीं। हाँ, ले, हमेशा जब ना तब मरते रहत ही। बाबा। हाँ? का भो? का नहीं भा। बाबा, ई बतावा, आखिर कब तक एह तरह चले, पहले ई बतावा घर दुआर। कब तक चले, ये तो हम पूछे चाहते हैं कि कब तक, कैसे जिंदगी तोहार सबके पार होए, हम नहीं समझत है। मारे हैं हमका आज फिर। मारे पीटे चाहे जौन करे, तू उनका मारा, वो तोका मारे, ऐसे मार मार के कुल घरों मर गया। ओ कान क्या हुआ, खेलत रही गुट्टी उट्टी, और हम उनका मना करे, हम बैठा दे, और वही खटिया पे गिरा के हमका खूब मारे। हाँ, हाँ, देखा था, देखा था, पियर हो गया है, हाँ। का कही? तू ले आइयो, बता देता ही। वो छोटकऊ गा, प्रताप, हाँ? गा लिया आवा। अच्छा। और ठीक ठिकाने से रहे, अगर केहू खबर लाग गई तो ना, तो उनके बाप रे तोका बदवा देइए। हम जान के नहीं मारे बाबा, कहता तोका बताई हम। अरे जान के नहीं मारे एका, लेकिन उनके बाप, उनके माई आजा केउ जनिहैं ना कि तू जान के मारा, काव नहीं, जौन दिखाए हुए सामानवा माना जाए। तो हम कहती आवत यहाँ चाहे जे आवे, हाँ। बताओ जरूरत नहीं ना, बता दीन कि पगला गए हैं। हम कहते ऐसे बता दीन तो जान न पाए। वो बतिया ठीक है, ये तो हम घर भर का सबका समझावत है, केहू सांस जिन ल्या, जौन भाई बताया बस ऐसे है, वैसे है। और तोका एक चीज और बताते ही। हाँ। ज्यादा अगर दिक्कत हुई ना, हम एक दो तीन हुई जा, अभी तोका बताओ देते हैं, हमका बताओ जिन करा कहाँ गा। हम बिना बताए भागा, बेका जान लागत, इनको अगर जान पान के घरे वाले ना छोड़िहैं ना, वैसे बहुत खराब आदमी तो है। ये तो भाग जाबे, पूरा जिलवा के पुलिस लाग गए, पानी घूर न बचबे तू, यो जान ले, और न हम ही सब बचे पाओ। का करी, का बतावा हमका? ये कहत है, हाँ। आवत आ उनके घर वाले खबर न होए, और कौनो नीक डॉक्टर हेर के दवाई करवावा। पैसवा कहाँ बा उतना हमरे पास, पहले ही बतावा। वो जौन की सड़क के किनारे आ, लइके चला, वो बेचब। हाँ, अब तू ढेर कहानी बतावता, बेच दे खेतवे। तो का करी, चली, चली पीसी। का बताई हम, और कौनो निदान बतावा कि तोहरे यार दोस्त के नान बुढ़ापा मा उनसे ले लेवा जाए। हम जोलिक सब मर चुका है। का करी अब बतावा? एक जने कहाँ लग जाई इनका? वो तो है, ये है, ये डॉक्टर रहे न। हाँ। हमरे पहचान की, बहुत अच्छा अच्छा काम, बहुत अच्छा अच्छा ठीक करे हम मनई के। लेकिन अब भाई पता नहीं कहाँ, कहाँ नहीं होई, वो 4 बरस होई, उनसे मिले तो हम उनका कहाँ हेरी। और सुना एक चीज। हाँ। अब कबो खाना वाना बनाए ना, ना अम्मा कहती हैं, "चला तू खाना बनवा।" हम कहत ही खाना वाना बनवे के नाय कहत हैं, तो कुछ तो भैया, कुछ तो करबे। एको रोटी बनत ना है समसोज। आटा मारे हैं एकदम लपसी घोर दे, जाना ओकर बरिया बनवे के है, दिमाग खराब करे हैं। ये सब्जी भात खा ले, फुर्सत के है अब। बाबा। कुछ बना हो तो जा लेके आवा। बाबा, बाबा कर दाई बैठ के, अब कितना पनिया डाल दे आटवा मा। हम ओकर गुलगुला छानी। हम कहत हई मारब ही तो मर जाबे, जौन बना वो नहीं खाई। का करे दुलाई? एकदम गील कई देन बाबू, आटवा इनका कहे जा सानत। एको रोटी ना बनती है उसी। अब जब कहो बनाए होई तो बनाई जौन आटे सानत रहे, गील होई, का करी हम? गील होई गया। जान बहारा हुआ, गोबर दुआर करा। ना घरे कर पावे, ना दुआरे कर पावे तू। तो काम बता दी बाबा। हाँ। बहुत जल्दी खेल। बाबू, सब्जी भात बना, चला खाई लेउ है। चला दुल्हन दुई कवर खाई ली। आवा। अब का तई बाहर चलावा, तू खाई ले। अब का तई ये तुम कब पगला। चला आवा, जा, जा जल्दी आवा। चला दुल्हन दे दुई कवर। अब नहीं खा जा। का बा, का बा दुल्हन? बुढ़ऊ, भैया। का बा? भैया, लाठी ले ले। खानो न खाओ दुलई? खाना ना खाई जाता है। अच्छा, लाठी दे दे खेला। ए दुलइन। का बा? जाती है। खाना नाही, खाना ना खाई जात, खाना ना खा। का तई? ठीक होइ गयू ना? कब है? ए भगवान, ए दुलहिना। हमरे साथ खेला बुढ़ऊ, खेला। ए दुलहिन, हमसे ये सब ना हो पाए। खेला, देखा। हाँ। एहन राजा, हाँ। रानी, राजा मर गए, खत्म कहानी। हे भगवान, अब का कही हम? का तई? खेला? ए दुलहिना, दुलहिना, जा, ऊपर बैठ जा, जा, इसे लेट, जा, जा, लेट। हाँ? खेला? तू खेला? ए दुलहिनिया, खेला? दुलहिनो। का करे लागे, ये तो का खाए के बोलाए तम? कहत ही। तू कहाँ भुइयां में बैठ जात हो? हम खेलब ऐसी। ओकर देखे बाबू का। खेलबै। ऐसे ना खेल जात लाग जे। ले चला खा, 1 घंटा लगाया तू और इनसे यार जा यहाँ। लड़के भर हाथ यहाँ। ए दुलहिन, कहाँ फंस गया ए भैया? ए दुलहिन, छोड़ावा, कपड़वा पकड़ ले बा। ए दुलहिन ना। अरे माई हो। अरे रमुआ हो। ए दुलहिन। कहाँ गए, कहाँ गई? एकदम पागल हो गया भगवान। हम गुट्टी खेलब। ए दुलहिन। अरे माई हो। का खात हू, बहुत वजन में है। जरूर वजन में है। चला पहुँच गए घरे, उतरा। हाँ। नमस्ते जीजा। और सड़ुआइन? ठीक है। का हाल है? सब ठीक है। आयु? हाँ। एक काम करा, चला, घर में पानी उनी पिया, आवत ही। ठीक है। हाँ। कहो, कै बजे गया? कब्बे गए हैं यार। हाँ। ज्यादा देर रहे ना, तैयार नहीं, फोन करे रहे ना। कहो। हाँ। कहा थे? हाँ। ई बतिया जान, पूछत तो ना रहन, काहे लिया गया था? जौन इनके अहा ना तोहरे ओए अजिया सास। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, कहत यहाँ कुछ बात यह जरूर, ओए, एक्कै चीज कहत यहाँ हमार जीव ना मानता है। हाँ। अरे जिन पूछा हम उनका कैसे टरकाए हुआं से निकरे, जान ले हम एकदम काँप गए रहे अंदर। हाँ, यही के मारा हम ना यही गए। बिना और पानी वानी हम कह रहा है, हम कहे तुरंत निकर आई। उनका डाउट होई गया तो हमका बता दी, लेकिन हम लेकिन एक चीज है, एक चीज है। सढ़ुआइन न जाने पावन है। अरे यार, कै दिन छुपउबे, जान जइहें, जानता है कि ना, का नाहके बोलवाया है यार तू। हम ना बोलवाए, अम्मा नहीं बोलवाए, अम्मा नहीं हमका जब तक चक्की न पिसवा देइहें जेल में, तब तक मनिहे ना। दो दिन दूर ना है, अब देखत रहा। अरे बताओ, कौन जरूरत रही इनका बुलावे के? अरे जैसे चलत रहन, चले देख रहन है। नहीं, अब सुखे में रहबे सबके, और सुखे में का? दूसरे के बनाई रोटी खा, अब देखा का होता आगे। आगे देख। अब सारा बात जान जइहें, जानता है? एक एक बात रोज बताइए फोने पे ना, जब FIR police आए ना, छापा मारे, तो पता लागे हमका। इनका का आए? सोवतिया चला भाई, कम से कम सो जाए, बोलब नहीं तो कुछ। एक काम करा न हो, जानता है? न हो यार, एका सड़ुआइने का हमें मिले ही नहीं। अरे यार, अब अपने बहिनी से न मिली है, पूछिए ना कहाँ गया है। वो तो लिया के चला जा, कह दी कहाँ है, देश परदेश। यार, गए हैं। बतावा तहा कहानी। जा, यहाँ जानी ना का कहीं देखते तो देखा ना तो हो कुछ। तोहिन देख ले, बैठा है एक जगह, आवा। आइयो बिट्टी। हाँ, नमस्ते अम्मी। नमस्ते। आवा, सोवत यहाँ सोवे के दवाई ववाई खाए हैं। दिन भी काम करत रहत ही। हाँ, वो बड़ी जल्दी सोई गई थी। तब वो ना मानती। आवा। बहुत जल्दी सोई गई। जान बची लाखों पाए, शुक्र है आज के दिन बची है। चला, कम से कम सोवत रही यार। अगर जान जाती दिक्कत हो जात। जा देखा का कर दी यार। चली। आवा, आवा।